के कबो ना भुलाइब हो। जब ले जियब तब ले जनवा लुटाइब हो। चला। बड़ी पाप लागेलू। इनका भगवती गारू कहाँ? इहाँ लपा काहे के लड़के मार दिया? अरे, काहे के लड़के छोड़ डाल, सीधा हो दिया। इतना तो हम वही लायक है, क्या है जगह? बताओ। कहा था भैया? हाँ भैया। अब की एक सारे के मेड़वा अपने के हम कइ लीन जाए ना? हाँ भैया, एक किल्ला इला खेतवा हम तो कहा थे हड़प ले पेड़ जोत सब अपने के। ना, एक एक हाथ बढ़ा जाए, एक एक हाथ, कोमिया, कोमिया मेड़वा। हाँ भैया। आ केठा ले लीन जाए तो गाँव वाले बेइज्जती कइ दिहैं, जान ला। सही है भैया। ले दुपहरिया में फिर कुछ गाना साना सुनत। हाँ, हाँ, सुना, सुना। तब से नीक बाटे भैया किसानी, खुश बाटे घरवे में बानी। ए भैया, हाँ? वो लागत है आवत है। आवत है? चल परा है घरे से, वो दिखात है। वो देखा, मुँह देखा। सुन, सुन। हाँ। आज अगर कुछ बोलेन, त मूड खराब है घरहिन से। हाँ भैया। आ करेरे कूट दिन चिल्लात कहीं जइहें ससुरे आए। कई लाठी लेते हैं क्या? नहीं, नहीं, यह उचाल लीन जाए बेटवा। चला फिर आज ही बेटवा से मारा जाए। तब ताई बान्हत रहा हो जाए ना। बान्हे रहा। बांधा सारे का नंबर एक। ए, ए, ई का बा, ए? ए भैया, हाँ? वाह जो। कहो। यार, आवते ना। ई का करता तू बे? आ तो कह दिखा देना ना, खेम पेचिस पर था, मेड़ बान्हा था यार। आखिर पेचिस पर था, तुमका दिखाता ही? तो मेड़ बान्हा था, देख ले, तू देख ले ना। ए, मुँह देखा था, मेड़ बान्हा था, मार कहाँ बान्हा था, पहले का देखा था तू? आ यार, अपने के मारा था यार। ई तो है अटई। और के गया? ई हमार अटई। तो हाँ ना। तोहार हुमस बाटे, हुमस तोहार बाटे। हुआ ना, नहीं, पेड़वा हमरे काका लगा रहे ना, हमरे के महाऊ। कौन काका लगा रहे हैं? काका जौन रहे ना, गैन ऊपर हुए। पहले बंद कर दे का तू? का बंद करी? ए! सुन ला। तो हमार आवे गाँव की राजभोग धान। हमका मेड़ बान्हा ना, मूड ना खराब करा, हाँ, मूड घर से खराब हमार। हम का करूँ, खराब बात है तो? तो हम का करें, हमका बान्हा दे तो बस। हम मेड़ बनवे का तू? आओ, आ यार, आपे बान्हा दे तो हाँ बान्हा यार। तो हमार बान्हा था यार तू। तो है ना, तो बान्हा यार। हुमस बात तो है। ए भैया, कैदा अकेले यहाँ घर में तो हुआ ना। तो का अकेले घर में का खोल मार लेबा का तू माय? अंटा बंटा ना बोला, खूब अंटा बंटा का बोलते हैं यार? मेड़ ना बने। कैसे ना बने यार? भैया, ना हम पकड़े, तू बांधा। हम बांधा था ये हम। भैया। हम बांध देते हैं। हम गिरा देते हैं इनका मार के भैया। मार, मेड़ ना बने। मेड़ ना बने आज। ना बने मेड़ आज। भैया, कहीं बचावा यार। पटके रहो, पटके रहो। मेड़ ना बने आज। मेड़ ना बने आज। मेड़ ना बने। मार लेना। अगर भाई मार लेता, बचाओ जाए। ए, ए, शक्ति बचाओ, शक्ति बा। अगर भाई मार लेता है। ए, अरे बाबू बचाओ। अरे बाबू बचाओ। मार लेता है। मार लेता है। मार लेता है। मार लेता है। चला जा सारे। ए, रुक, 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 रुक। उन्हों ससुर का याद करी हैं। गरहे हुआ मेड़ रोके। हमरा भैया के बोलिए हो। कचल ले, कचल ले चली घरे अब। कचल ले। चला घरे भैया, नहीं मान ले। गाँव वाले के बताए बहुत बुराई हो जाए। चला। मारू दिन नहीं ढेर ना। हाँ, भाग ले। चला। रोका, कहाँ चापे चला जाता है घरा में? घरा में नहीं जाता उतरा। हाँ, भाई खटिवा मारे होते तोड़ दउते यार। तोड़ दउते। जा बुलावा, देखा केवा है। भैया, ए भैया, दीवानी खटिया बिछाओ। भैया, केउ देखात नाय है। रुका, खटिया गिराइ दी, बैठे। केउ देखात उखात नाय है, लागत। कहाँ घूमे चला जाए तो एक ही जोटे भाई है यो। आ भाई है, गा हो कतहूँ खेती बारी, जनता यहाँ अकेल मनई जीव को बहुत काम रहत है। तो का तुहे मुँह डोलावे कहि दे, बस होई गवा। भैया, केउ देखात ही ना आया है का? अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। भैया। अरे वो विजय बा, अरे माई रे। का भा, का भा? विजय बाबू, बहु मारे बा। केथा बिना मारी सुते झरक नाती। अरे अपने खेतों में मेड़ बान्हत रहा सार, ओका गए रोका सारे का, बहु मारी सार। भलाई त आजकल जमाने ना है, उनका दहिजरू के नाती की मजाल कि हमरे भाई के मारे ओए। शक्ति हुआ विजय बा सार गिरा गिरा मारी सबका। अच्छा? बहुत मारिस। ओका ही मजाल है, अच्छा। सर, नटइया दबाए रहा एकदम से इसने। जी, उनका हम धइके दाब देब, निपुर जइहें, हैजा गाड़ू कहाँ है? अच्छा दीदी, बैठा। कब आया जीजा? अब आई आए। हाँ, बैठा, बैठा, पानी लेके आवत है। ना, पानी वानी रहे दे, लाओ, हमार तो जीव ऐसे जुड़ाई के, वो पानी का पीबे? बहुत मारे बा, बैठा। बताओ, हमरे भाई का तेल कै पानी मारे हैं, हैजा गाड़ू। चला भाई, उनका बताई थी, चला तो। अरे भाई, ले शरबत घोर दे बाटे, गर्मी बहुत पड़ती है। पानी ओनी रहे दे, पियास तो हमारे ऐसने मर गवा, तोका देख के। बहुत पिराता है। अरे देख ले, कहूँ ज्यादा चोट ना लागी है। अरे बाहर से ना बाटे जीजा, वो अंदर से बाटे, बहुत कल्लात बा। अरे माई रे, अरे, निहुरत ना बनता है। रहे दे पानी ओनी, बैठे बताई। बैठा बाजी। जतिन डॉक्टर की दवाई लावे, तो तुम पानी ओनी पिया, बना के रखे बाटे, खावा, तब तक हम आवत ही आए। अरे ठीक है। पानी ओनी जिन पिया, चला चली देखी तो बताए उनसे। जाओ इनका तो झगड़ा वगड़ा ना करे के बाटे। यही रहा, हम आवत 10 मिनट में लौट के आवत है तुरंत है। अरे माई रे, अरे माई रे। बतावा ले, का दहिजरा क नाती कहाँ, ई मजाल टिटिहरी क टांग ऐसा है, हमरे भाई गिराए गिराए मारे न, का दहिजरू क नाती कहाँ है। बतावा भाई, हमसे होए तो बताई तो उनके। उनका हैजा के आगे बारात जात रही है। चला यार, देखा जाए, मार दिए, नहीं बेहोश हो जाए तो बड़ा दिक्कत हो जाए। अबे हे, अंकितवा के हियाँ यार, बड़ा बढ़िया आइटम आया बा यार। हाँ यार भैया। तो जीवन में पहली बार देखत है यार। यार ओका मारे नहीं चली तो भाई हाल चाल लीत कुछ। हाँ यार, सही कहता है, तो चप्पल चप्पल बहुत मार दीन है यार। चला, अगर उ ना होत बैठा जे ना, अगर उ होत भाग ले हुई। सही कहा था। हाँ, चली। चला। चला। का भाई, अंकित कहाँ गा हैं? उनका केहू मारे बा, गा हैं दवाई का। और कहाँ गई अंकित की दीदी, यहाँ का? हाँ। अच्छा, कहाँ बाटीन? घरा मा। तब तो आवा चली यार। कल्ला। जोलहा के नानी, तैयार भव कि नाही? 9 मन तेल तो सुआंगन में जर जाए। अरे 2 मिनट रुक जाते, आवत ही बड़ा होइ गया। हाँ। नहीं तू ऐश्वर्या राय माधुरी दीक्षित होइ गई है तैयार होइ। तै दहिजरा के नाती तनी सिंगार पटार करे लागी, तो छाती फाटे लागत है। का हुआ दूसर भतार के? का सिंगार पटार करे लागत? दूसर भतार करे ही? अरे देखत है दूठी लड़किया के मुँह, नहीं तोरे मुँह ना मूत के चली जाइत हम। हाँ, चली गए हो तू काफी। अरे बतावा, हम जा हमरे के सहा कि दुनिया टिकी जाऊ, नहीं तो दूसर के तोका पूछे ना, समझो? नाही, तुहिन तो वहाँ बड़ा। लड़किया के मुँह देखत यहाँ। कमा के ना खियावत हो, जब तक मर गए हो तू। चला, बड़ा कमा के खियावत हा। कमा के खियावत हा। दिहाड़ी कइ के तो हम तोका ले के खियावत ही। और जौन हमरे नैहरवा से आवत बा, उ सब कहाँ जात बा? ओ सारन के पैसा देत हा तोरे नैहरवा वाले। ओ नहीं सारन तोका जिया देहन। जिया देहन नहीं सारन। का भा नाटक फैलाया है तू सबे? नाटक का देखत आन के नैहर जाए कहाँ दिया कि राखी बांधे का, राखी बांधे के है। चला ठीक है, ज्यादा सुना। गरहे मेड़ बांधे जहाँ भेजे रहा। तो का भा? का भा का? अंकितवा गरहा सार हुआँ झगड़ा कै ली। ठीक है का? मार के हमरे के बांधत हाँ। ए ससुर, उनका कहा इतना खेत आ जाऊँ तोहरे के हम बांधत रहे उनके कहे में। वह जौन औरो पेड़वा बाटे, औरो हाँ, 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 एक पेड़वा जौन है। वो अपने केंद्र लगाए रहा, हाँ? हाँ, हम ही लगाए रहे, हाँ। कि हमरे केंद्र बाटे। कहाँ बाबू? अच्छा, तो मारे करे चिल्लात गान गाय गिराए घर आए हैं। और मारे होता सारे का। मारे साथ गिरा के लाते उनका चप्पल से मारे। हाँ, वो तो क्या इतना मारा कि जौन उठ के जाए ना पावे। सुना, अगर और रहन लेके आ गया ना, सबको मिल के देख करे रे कूट दिन जाए, ओकरे बाद तुसे जाया ससुरारी। बिल्कुल, चला ठीक है, जाबा, लेकिन पहले उनसे निपट लेता हूँ। हाँ, निपट ले। अब ना जाब हम ससुरारी। अच्छा, जरूर ससुर होए। आवे दे। करे रे मारे। आवे दे यार, जनता मारब, उनका लठिया दे, इतना सही हो जाएंगे आज। उनके हियाँ उनके जीजा आए। आइते नहीं जीजा बहनोई क्या करिए यार? उन्हों कूट दिन ये चिल्ला जइहें जैसे गाय। चलो। हाँ, जा। चला। और लंगड़े लंगड़े जइहें यार। हाँ, आवा चली, अब वहीं जान थोड़ा वहीं आई है। चला, ठीक है। ना जाब राखी हाँ, बांधे चला, पहले राखी हम। बांधे जी जाए, निपट लेता हूँ। तब। हाँ, चला। डेढ़ सुई सारे लगाए, दवाई दे यहाँ, अब आराम हो गया कुछ न कुछ। का बा, दवाइया लाया? हाँ यार, दवाई दे यहाँ तीन खुराक, ट्यूब दे लगाओ पर मालिश करे बरे, और दो सुई लगाए यहाँ। भैया, मेरी हिम्मत उम्मत ना बाटे। का भा, का बताएं डॉक्टर? कुछ ना बताया, दवाई दे यहाँ, सुई लगाए यहाँ, एक ट्यूब दे लगाओ पर बस खाली। अच्छा। कहना आराम हो जाए जा। चलो, ओका दहिजरा के नाती खिए तो ओका बताई हम। अरे भैया, हमरे हिम्मत ना बा जाए, हम जाब अपना। अरे तू चलबे की बताई ओका, उनका दहिजरा के नाती कहीं बजाना है। अरे इतना मारे यहाँ का करी? मारे यहाँ तो हमरे रहत में मार के देखाई है उनका। जा लिया जा। हाँ। ये झगड़ा वगड़ा जिन करो भाई, वैसे ऐसे मार खाए बाटे हम। जा समझा दो। का समझाए दे? तू चलत बताई, ओका हैजा गाड़े कहाँ है। तू उठ के चला। हमका जिन लिया जाते। नहीं तो चलत बताई हम। अरे उठत दीदी। चलत बताई, ओका हैजा गाड़े कहाँ है। हमका जिन लिया जा, हमका आराम करे दे, हम पिरात बाटे। जा समझा दो बस खाली। समझाए ना दे भाजो का हम कचरब ना। कचरब खाली मुंह मारी है। ना भैया, झगड़ा वगड़ा जिन करो, हम झगड़ा से भी आई गया है। झगड़ा जिन करो। चला। समझा दो बस खाली। चलत बताई। झगड़ा ना करो। हैजा गाड़ू कहाँ है? कैसे ना करो? वो हैजा गाड़ू वहीं मेरे भाई मरी है, उनका माटी दिया उनका है। अरे राम हो। कमरिया कहरेला पाला, लाली पाप लागेलू। उनका भगवती गाड़ू कहाँ है? इहाँ लपा लप होता है। करे, दे झटकना सी। ये बता, हमरे भाई काहे मारे, काहे मारे? ए बाबू! बाबू! बाबू, देखो, मार दिया, भैया! बाबू! काहे मेरे लड़के मार दिया? अरे, काहे मेरे लड़के छोटा चीज होती है? इतना तो हम वही लायक है, क्या है झगड़ा? बतावा। हमारे लड़के काहे मारे तू? काहे ना मारी? बतावा, ई गवा हमरे खेते में मेड़ बान्हत रहन, मैं खेत काट के, और हमरे भाई की कचर कचर के मारी। माई दे, बगैर पूछे थोड़े मारा, तोके पूछे तो रहा, कैसे बात है, का भाई नहीं? नहीं जगह है। ये तोके पूछे के रहा ना। का पूछी? हाँ। पूछी का? भाई। इनका दहिजर गुरा तो मेहरारू का, मेहरारू का आड़े लुटका था, मेहरारू का आड़े में। बाड़ी तू भाई, हाँ, हमरे लड़कियन का काहे मारत क्या? काहे ना मारी तोहरे लड़कियन का? बतावा ले माँ, छीमी है लड़किया तू इन्हन का मारत क्या? छीमी है लड़के तो उसे कर्म उहे करे का बाटे। करे, हाँ? बताओ, हमरे भाई गिरा गिरा दोनों जने मिलके मारे ने का ना बताए हुई है। तो हाँ भाई मारिस हमरे बेटवन का। का आए इनके लगा? हमार भाई दवाई ले गया, कराई सुई दवाई, ओका करवाई के तो आवत आई, बतावा, हम दुआरे न पहुँचे, पानी न पिए पाए, ओका गिरा गिरा सब जने मारे हैं। कहाँ यार मार दवाई खरीद दे, हम तो नहीं देखत ही। तू का यही चुलवा में बैठे बैठे देखबो का? ए अम्मा, राखी बंधे आया, ये मारे करे आया, देखत या इनका? देखत आया गुंडा लिया के आया। हाँ, तोहार गुंडा तोसी कम है का केहू से? तू तो साला बहुत छड़िया था, बोला ना। बोला ना। बोली का? बतावा, हमें लड़के के मारत यहाँ गिरा के, हाँ? अब ये मेहरारू के ऊपर हाथ उठा दी, देखी, और ले जाके वहाँ FIR कराई दे। आ, तू मुंडा हूँ, चुप ही रहा, बता देता ही। बोलू जी, हम तोका बता दे, हमारे लड़किया भाई उसकार दे, इतना मारिए, चली जा। अब इनका हम मुंह नोच लेबी, क्या बता देता ही। जौन एक जने लिया के आया है ना, इन्हों काम दे फिर। देख दिया अम्मा। देखा था इनका हम। अरे हमार मेहरारू तोहरे आगे फायदा है, हाँ, हाँ, हाँ। अच्छा तो बोले तो मार फाट जाबे भाई। मारबू, मारबू इन्हन का? हाँ, मारत है ये। मारा तू हम दे। मारब। मारा। मारब। ज्यादा बोलबू तो हो भाई मारे फूट जाबू, ये बता दे। दोस्त हमका बहुत छड़िया था, इनका कुछ ना कहबे। का करी हम मेहरारू से लड़ी? बतावा। बाबू, बाबू कहते नहीं, उठा जाए मारे। तो हम मारब ना करियो ना आगे सा जो ऊपर पर बे। छोड़ चाहिए भैया। वाह, उनके गुंडवा ले गया, गुंडवा। अरे गुंडा का करे, इनका हम देख लेबे। का मारे क्या अम्मा? ए भौजी, इनके दोनों जने घरहू गए रहन, तू ना रहू तो हमका छेड़त रहे। इनका ई मजाल, देख ले बुढ़ऊ, देख ले। बाबू झूठ बोलती हैं, हाँ, झूठ। देखा, अपन लड़किया हम पढ़ावत है यूनिवर्सिटी में, हाँ, हमारे इस लड़किया नहीं यहाँ। का हमार नंदी के झूठ बोलती है का? अरे झूठ ही बोलत ही का, लड़किया जात रहा है, खुदे, खुदे बोलाए हुई है। अरे चलते हैं, हम इना सिखाए यही समझे, तोहरे बेटवा से हमार बिटिया, नंद कम ना पढ़त है, ठीक है? हमारे लड़के बहुत सीधा साधा है। उ तो देखाता है यहाँ बिगवा केस मुँह ले ही। अबे तक हमार लड़का तोहरे भाई के मारत रहा ना, अब इनका छेड़त हाँ। देख रहे, उल्टा ही जाम, उल्टा ही जाम। माँ ये देख ले। कुल इल्जाम लगावत क्या देखा था हमरा लड़कन का? आ तू भतार काटे चुपिर रहू। बाबू। ये झगड़ासी यहाँ बस। आ यहाँ लड़ाई करे। झगड़ासी था क्या? आय, आय, आय। काहे ना झगड़ासी रही? वैसे सहूरा है तोरे बेटवन का। हमार लड़के बहुत सीधा है। सीधा हाथ का मेहरारू कारे में। भाई, हाथ लगाओ। हाथ ना लागे भाई, ना हाथ कलम कह दे भाई। हाँ, हाथ का कलम का फाड़ के ना एकदम मारे बोकला कह दे, बिहो बताए देत ही। हाँ, हमहू बोकला कह दे। बहुत बोकला करे आया। हाँ। का पिछवाड़े में लुकान हा, सामने आवा। नहीं बे, बाबू पीछे है यहाँ। हाँ, बाबू पीछे रहबे करबे। प्रधानमंत्री की बहन होई गई है। अहे था ये बुढ़ऊ। चढ़ जाओ ना, देखना बाबू। चढ़ जाबे करब। तोरे आगे के फायदा, तोरे आगे के फायदा। छोटे बड़े के लिहाज जब तोहरे नहीं है, जाती। हाँ? तब तू ये हाल तो है, है जौन ये लड़ाई करे आए से अपने घरे नैहरे ससुरे करत हो। हाँ, तोहरी ना, तोहरे बेटो ना, ना, जौन दोगला बेटो पैदा करे आ ना, ये तरह हमरे केहू ना आए। देख ले बाबू, देख ले। हमार बेटो दोगला है, तोहरे के सब तेगला है। हाँ बाबू। हमरे घर तोहरी ना तेगला केहू ना आया, ठीक है? जा, उखाड़, जा, हाँ, उखाड़ तो ले, तो कहूँ दिखाई दे, तो टंगल के देख, फाड़ी डाउ। चल, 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 चल। हाँ, उखाड़ तो लेबे करा। अरे, छोड़ा, हाँ, छोड़ा, आवा, आवा, तो का लाल कह दी ही। छोड़, हमका कैसे दोगला कही? छोड़ हमका। कैसे कहीं तो बता। कैसे ना कहा, कैसे ना कहा, जब दोगला है तो कहा भाई ये। बाबू देख ला, देख ला बाबू। हाँ। ए अम्मा, चुप रहा। चुप ना रहा आज हम। का छेड़त रहन दोनों जने भौजी? बता, देख ले, बिना छेड़े हमार नाम बाबू, काट के है। छेड़े ना, के दाना करी? अगर ना छेड़े है तोहार बेटवा, हाँ। तो चला हमरे नंदी से दोनों जने राखी बनवावे। हाँ, राखी बांधिए हमार बेटवा। ए, मैं का राखी बनाओ, बनाओ ना हम। तोहार बेटवा ना बांधे, हमार नंद बांधे तोहरे बेटवा की। हाँ, तोहार नंद बांधे हमरे बेटवा। ए, मैं का बांधे? छेड़े ना ना। जब बेटवा हमार ना छेड़े है तो राखी बंधवाए। हाँ, बेटवा। हाँ, तो बंधवावे ना। ठीक है। ए बाबू, ना छेड़े का राखी? अरे बहिन यही। हाँ, राखी बेटवा। बंधवा लिया। जा बिट्टी, राखी लेके आ तो। जा, लेके आवे, देखा भाई, आज राखी बनवावे। बाबू, ये समझत रहो ना, फंसा देता हूँ। राखी बनवा ली है, झगड़ा ही समाप्त हो जाए, घबरा जिन। बाबू खाली ना छेड़े। हाँ, ना छेड़े तो बहन समझ के राखी बनवा लिया। हाँ, चला, हाथ आगे बढ़ावा, बनवावा राखी। बनवा राखी। बनवा ले, बनवा ले बेटवा। बनवा ले बेटवा, बनवा ले। ना छेड़े आप। ना छेड़े है, आज बहन भाई। भैया बनवावा। हाँ, भैया बांधे बेटवा, पहले तू तो बनवा ला। चला आगे हाथ करा। पीछे का हाथ। बाबू, हम ना छेड़े। अरे बनवा ले बेटवा, बनवा। चलो। बहिनी तोहरा के कब ना भुलाइब हो। जब ले जियब तब ले जनवा लौटाइब हो। चला भैया, लौट आई न करे हो। चला भैया। आई धरती में जितने लड़कियां सब राखी बांध दइए, तो कैसे भी आवा करे। चला भैया। बतावा, हमार छीमी अस लड़किया के। हाँ, तो तोहार छीमी अस लड़किया, अब केहू बहिनी बिटिया का आँख उठाए के लखिहैं ना, भुलाए जइहैं। अब ऐसे जे पाए, उहे राखी बनवाए दे ना, ठंडाए जइहैं तोहार छीमी अस बेटवा। बहुत कला देखावत ही जौन।